का हो? हाँ? जब देखा तब तू अंदर रहत ही, हाँ? का भा? बिया हमार है तोहार? तोहार भा। का करे अंदर तू बैठे हैं? अरे भाई, हमार घर आए, हमरो आए, हमहू रहत ही। तो ना, ऐसे ना होए। तब का? तू चला बहरे। काहे बहरे? वैसे का? अरे, ऐसे कैसे? ऐसे होए अब। कैसे ऐसे होए? बिया हमार भाई, तोहार ना बिया। अरे, तो बिया बाबा, तो भैया है, इसका मतलब है घर। ना, तू चला बहरे। ये बिया, दूसरा नहीं, हम बातचीत ना बनाओ, वो देते। जब तक तू हाथ बोलिया रात को। घर तो हमारा हुआ है। घर तोहार है ने? माई बाबू बियाहवा कराए है ना? हाँ। ओमे हिस्सा के कराए? हिस्सा बिया है ना बिया? नहीं, पैसवा के दे रहा है कुल? पैसवा जे माई बाबू रहन है। तब ओमे अधिया नहीं है, बाबू। पैसवा में अधिया रहे ना, मेरा में अधिया रहा, समझे? सब में अधिया भाई। मार तो तोबड़ा तोड़ दे बहन। रुक जा, एक बात समझ। अब अहिने प्रधान बोला। भाई, भाई, उठा, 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 उठा। रुका रहा, रुका रहा, रुका रहा, रुका रहा, टेंशन नहीं। प्रधान का चल नहीं आई के? मैं बुला प्रधान के। बुलावा तो ही ना। बुलावा। हाँ, बुलावा तो ही। अब हेलो। हाँ भैया, प्रधान कहाँ बाटा? हाँ भैया। अरे रच के आवा तो घर हमरे, थोड़ा झगड़ा उगड़ा होता है। हाँ, हमार मने बाजार होता है। अरे बस वह घरे वाला विवाद जानता है, चलत रहा था हर समय, एनी टाइम। अच्छा, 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 आवा बताइए। आवा, आवा, आवा। पेरियार रही, पेरियार रही। रुका रहा, बुलाए ही, आज वो क्लियर हो जाए। आवाज दे। आवत है। आवाज दे। भाई, प्रधान दे तो बड़ा इंसाफ मानेगी। अरे आवत है ना। हाँ, आवाज दे। आवत है। आवत है, आवाज दे। बड़का उपजार बीच बन गया। आवत है। जब तब हम बेटे को ध्यान रही हो, ध्यान नहीं हो। अधिया नहीं हो, तबे बोलिया रही थी। हथियार, हथियार मनाई है। हाँ, का हो भैया, लफड़ा पाले है सब। अरे बस ऐसे देखत है इनका का का नियम है, रुका बैठे खातिर का व्यवस्था करी बताई। अब बैठा हो जी भैया, जानता है यार, वही अबे उनका देखे गया है कि मर गया है कि जाए गया है। नहीं, नहीं, बैठा, ओकरे बाद से जोन है। मरा वाले बैठा, बैठा। बैठा। का भाई देता है यार, पीढ़ा बुढ़े कौन अबे वही माँ, वही जमाना में तो सब है यार। अरे भैया, का करी, बहुत गरीब है अबे हमसे। यार, कुर्सी उर्सी ना ने यार। कुर्सी ना है। यार, हमरे प्रधान भए तोरे जब कुर्सी उर्सी ना ने, तो कैसे बताओ अब कुछ सहयोग करबे तबे तो आगे बढ़ब। तो कुछ बताओ बे, तोहरे काव ना आए बा, तबे तो हम जानब। अब आई है, अब देख ला काव काव ना आए। अब केतक मैटर फंसा है, मैटर बताओ, यही है कि घर बना, हाँ। महतारी बाप बनाए, हाँ। शादी बियाह महतारी बाप कराए। हाँ। अब सब में हिस्सा लागे कि ना लागे? बियाह के के भा है? बियाह भैया भा है। तो बियाह इनके के करी से? माई बाबू करे हाँ। ये गलत है, वो कहीं भी नहीं कह रहा था। ये बतावा। हमका जब देखा था, ये भगावत रहा था घर में। पहले हमारी बात सुने। हाँ। प्रधान बोलाया, अगर अपने समझ लेते हो तो हम चला जाइए, हम ना तो हमको बोले दे, समझाओ दे, ना समझ में आए फिर बताया। ठीक है, समझाओ। ठीक है? हाँ। घर दुआर, खेत बारी, हाँ। सब चीज महतारी बाप के है। हाँ। सब में आधा है कि नहीं इनके? आधा बा। ना? हाँ। तोहार बियाह तोहार बाप के नहीं। हाँ। है? हाँ। ओमन पैसा तोहरे बाप के लाग है। हाँ। तोहार तो लाग नहीं ने। नहीं। तो भाई हैं, इनहू आधा हिस्सा लागे। कितना में? तोहरे मेहररुआ में। मेहरारू उससे ना लगा, समझे? 5 दिन तू लेके रहबे, 5 दिन ही रही है। ना होए। बतावा तो, चला तू, बड़ा प्रधान तो बन गया तू। मेहरारू पैसा लगाता तू। देखा, हाँ। तू अपने घरे चरावता, हम 12 मौजे चरावत है, ठीक है? हाँ। लेकिन जौन हम कहत ही, समझौता जौन कहत ही, कायदे से मान ले। हाँ। नाहीं फिर जान ले, फिर झगड़ा लड़ाई करबे, कौनो कुछ में लड्डू ना फरत। लड्डू ना फरत है, लेकिन यार भैया, हम कहत ही, बाप महतारी बनाई सामान या उ। बाप महतारी बनाई सामान हटाए, तो जहाँ हम दुपरान बोले, तो उ बोले नहीं ये। हाँ, बिल्कुल बोले नहीं है यार। ऐसे बोले नहीं। तू कमा के अपनो बियाह कर ले होते, बाप महतारी के पैसा पाए तू बियाह किया भाई। यार, हमार बाप महतारी हन बियाह केन। बाप महतारी बियाह करेन तो फिर काहे कहा था हम अकेले खाबे, अकेले लेके सो? हाँ। काहे सोबे भाई अकेले? नहीं सोबे। बियाह हमार बाबा इनका ना बियाह बा। यार, तू समझते नहीं अब यार, लड़ाई झगड़ के लिए अब का करबे यार? इनका वही हम पीला बा। नहीं, भाई है। आओ फिर आओ। बड़वार भाई है, जानता है, उन्हें पहली पहला जिन करत जाए, बड़वार भाई है, मजाक ना के हो, पहले सुना। अच्छा, हम बुला ली मलकिन के तोहरे, उनसे पूछ ली, उनके का रहा है। बुला लिया। बुलावा, पूछ ली उन्हों से। लेकिन सुना, हम मेरा बात ना माने। देखा, तू ना मानते ना, हाँ। हम पूछ ली तो उनके का माने, तू हम बात पूछ ले, लेकिन हम मेरा बात ना माने। देखा, मान लिया, हाँ। ये नहीं दूजी ने बैठत होए, ये नहीं तोहरे मतलब में तोहरे मालकिन किन के बैठत होए, पूछ ली उनके का विचार है। बियाहवा हमसे बा, इनसे बियाहवा बा, इनसे बैठ, हमसे बैठे। तो दो दिन बना रहा था, कहा था, दिन राजू बना रहा प्रधान है, का भाई राजू तू? यार, तू यार, आज तू यार, तू घर जोड़े बा, तू घर फोड़ा था यार तू। बताओ, हमार मेहरारू अब इनके लगे जाए? भैया यार, हम ई चाहे कि सब जो हमका लाग लपिया जिताए यार, हमके उसमें झगड़ा लड़ाई ना हो, हमारे इंसाफ करे की बात किया, हम इंसाफ करे तो बस। इंसाफ तू कइबा कि बराबरी करी थी, मतलब। तू जैसे कह देबे, वैसे मान ले। चलो। मन तो सुना है यार। चलो। बुलावा, अपने दुल्हन बुलावा। लेकिन एक बात है भाई, यहाँ घरे में इनका हिस्सा ना देब हम। देखा, देखा, आ गए। ये तो भाई गलत, असर गलत है। काहे के ना देबे भाई का? मान ला तोहार बियाह हो गया है। अब एक ही घर बना दो, हम दुइ प्राण सो ये सोई हूँ। तू यार बाहरे रहा करा, हम अंदर रहा, बस बात खत्म करो। चलो ठीक है। हाँ। इतना हो। यस कहिए। हाँ। तू बाहरे सोवा करा, हाँ। ये अंदर सोवा करे दोनों जने। हाँ। बियाह तू करे रहा। हाँ। मैं चला चाहते हैं। हाँ। गाय भैंस खा के ले, माठा मांग मांग पी। मेरा बियाह हम कह रहा है, मजा मारे ये। ऐसे ना होए। घरे में फिर दीवार उठे आज। ठीक साहब, इतना तोहका बता देते हैं। चला, इनके घर में मेहरारू रहम तो फिर न लेबे के लेबे मेहरारू में तो। हिस्सो लेबे मेहरारू में। काहे ना लेबे? हर दरी हिस्सा लेबे। तो यार, बाप मतारी बनाए, नहीं कमात, हम के का काम है, समझी यार। तो प्रधान बना है, बनाए, तो मेहरारू के हिस्सा दे बा। हिस्सा दे बा तो। यार, देहे ना, लेकिन जैसे हमारो बियाह भरान ही, हम अपने दम पे के ही, हम अपने में केहू हिस्सा दे ना सकी। हाँ। केहू मजाल हो आवे ले ले। चला ठीक बा, अपने तो बियाह कर ले, उनके मेरा में ले जा। अब ये देख ले, आपन बियाह बाप माता इस करवा लेहन। हमारा में भवन आए ना, अब तो अपने दम हम करी। अब तू अपने दम पे करा। कितने सो जाए? बियाह हुआ है ना, कह दे हम वहीं। बियाह हुआ कह दे कर हम। हाँ। मेहरारू अपन ले ले, हम अपन ले ले। अब तू अपने सामान आधा आधा बांट दे भाई, 300 रुपया मान ले बस इतना। तब ठीक है यार। ठीक है। तो अब ये करा देता है। करा दे। ईमानदारी है ना? ठीक है, करा दे। तो ये बात ये सब पहले कह दो तो हमका आवश्यक जरूरत है का रहने यार। तो जब बार बार हम पेलिया ना तो का हटाओ ना। न सोच रही। हाँ, दू प्राणी घरे में, हाँ, का करे हम जाई? बियाह ने फिर बियाह हो चाहिए। ये बात ये तो का भाई, तो अब कतो मेहरारू गढ़ब? गढ़ा चाहे जौन करा, बियाह तो गढ़ब ना। जवान हो गया, बोला हवा, जान रहा, 1.5 दिन करा। जब इतना कुछ चल जाए, अपने मेहरारू से चीज पूछ ले है कि जब ये अंदर वो रहा है, कहीं कोई बेइज्जती ना है। हाँ, ठीक है, पूछ ले। लोग डांटा फटकारा कर, तू यही कर ले, कहे कहा था यार। देखा। मान ले लौंडे हैं, लौंडे ही कहेंगे, उन्होंने समझाओ तो सही। अपने मेहरारू के प्रधान बोलत ना आए, एक बात जान ले, चाहे गलत ही हो। अपने मेहरारू क्यों ना बोले? चढ़ा ले, चढ़ा ले, चूनी चढ़ा ले फिर। चढ़ा ले। चढ़ा ले। चूनी चढ़ा ले, का करेगा? अब इतना ना हो गया यार, तू बताओ, तो मेहरारू लम्बा भाग, मेहरारू बोल गया ना। उनका, वो नहीं कहा कहीं, हमारा कहा करे, बा ना इनका। अलगौजी कराए दे। चला ठीक है, तो बंटवारा करा भाई, तो जल्दी रहिए। इनके बियाह करा दे, इनके बियाह दोनों जल्दी जल्दी लहा दे। हाँ, जोन होए मऊ चीनी सीनी एक आध बोरी के दे दे भाई। हमका रहा खाली घरा। एक बोरी चीनी हो जाए। तो का वो निशान चीनी वो की हो गया, का नहीं हो तो? का निशान चीनी लाए का? वह का दे चीनी दे दे, और का बा 200-400-500 रुपये दे दे। प्रधान के इतना फर्ज बना, इतना दे देबे यार। अब कहा कि सब हम ही थामे, तो कैसे थामा हमका वो सब बात खत्म करा, कॉलोनी लहाए जाए, का खे रहे भरे के, तो एमे रहे नहीं दइए, जानते यार, देखा था बहिने उधरिया ना, कॉलोनी लहाए जाए, रहे भरे, बस बात खत्म करा। बाकी इनसे हम निकाल ले वैसे नहीं। हमारे प्रधान जैसे बनी रह जाए यार, तू कॉलोनी ना तो कॉलोना दे दे, कौन चक्कर में? कॉलोनी घेरा होता। अरे देखा लोहिया बोलत है। अच्छा, ओका कलोना कहा था, मतलब बड़ी कॉलोनी है। अच्छा। तो ओका चला ठीक है फिर। जितावत जाए सबको फिर। देख ला, हम झगड़ा ना करवाई। समझौता करा दी, देखा समझ जात गया कि नहीं। अब हम करते मरते अब सही में। ठीक है। अब तोहरे लाग गया तो उनका लाग भागते, उनके लाग गया तो उनके लाग भागते, दूसरा ना हो। इनका भाई आज अगर हमका मारे तो इनका बहुत पी ली जाए, भले बर्बाद। देख ना, वो पहले नहीं है। अरे देखा, लौंडा है, लौंडा गर्मी रहा था। धक्का मार लौंडा, लौंडा ना रहने। गर्मी अरे। लौंडन की जानता है? तू तो बुढ़ा गया था, तुम्हें ना समझ में आवता, तू समझिया चढ़ावता, गगरिए पे पहले सुन ले। हाँ। साठा, फिर पाठा। हाँ। एक बात जान ले तू। अब भाई, ये तोरे जवानी चढ़त गया। हाँ, चढ़ा दे जवानी। चढ़ा ला, चढ़ा ले जा। भैया, हम चलत ही आए। चलो, ठीक है। फिर जो हमरे लाए होए, बतावत जाए आए। ठीक है। हाँ, आप समझ के रहत जा। ठीक है, ठीक है। झगड़ा ही ना चाहिए। ठीक है, ठीक है, ठीक। जा। ठीक। जा, हो गया।